वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। एको घर छूटल ना बा, ये खाली एक ठे मेलू चाचा घर बाटे, एनहू घरे तक छुट्टी ले लेई। मेलू चाचा, ए मेलू चाचा। का भैया? चाचा, हई मिठाई खा। कैसन मिठाई खियावत है? हमरे बेटउआ के बियाह पड़ल बा। कौने बेटउआ के बियाह पड़ल बा? उहे छोटका एक ठे बचल रहा। लंगड़ा के? हाँ। कहो, लंगड़ा कौन सार बियाह करत हो? कवन सार बियाह ना करत बा, ओके बढ़िया दहेजो देत बा। दहेज बढ़िया मिलत हो? तब का? कहाँ करत है यार? पोखरवा पे। पोखरवा पे, पोखरवा पे केकरे के यहाँ बियाह करत है यार? भुन्नू भाई के यहाँ। अच्छा, भुन्नू भाई के यहाँ। हाँ। नहीं, बहुत बढ़िया मनई है भैया, बियाह करा तू। ठीक चाचा। ठीक भैया। कोई सरवा अपने लंगड़ लूज लड़का के बियाह कइ लेत बा, हमरे लड़का के बियाहवे ना होत बा। कहीं भुन्नू भाई की सार फंसावत त ना बा झूठ बोल के? हम सीधा उनके घर ही चलत हई। चाचा को चिंता हो गई। कहो, इहे गउँवा त हौ, हम्मे लागत हौ, केहू देखाता ना हौ, केसे पूछी हम? चली अगवा देखी, केहू हो तो से पूछी हम। को ए भैया। का चाचा? ये तोहरे गउँवा में भुन्नू के हौ? का है, बतावा? अरे भैया, एक ठे बहुत जरूरी काम हो, तनी बतौते हैं ने। भुन्नू हमार बाऊ हैं। तनी उनसे हमें मिलावा। चला। ए बाऊ, बाऊ हो। का है रे? यही देखा, पता नहीं के आवा, तोसी मिलवैया है। का भैया? को भैया, तू अपने बिटिया कतो बियाह तय करे है का? अरे आजा, तब तय तमाम भयल है, हमने दोनों बाप पुत गए रहे, कह आए हैं। को मर्दवा, ओकरे सारे किहाँ करे, उ तो लड़कवा लंगड़ हो। वो तो हम जानत ही लड़कवा लंगड़ हो। जानत है? हाँ। को मर्दवा, तू ना का वहीं लइ जाए के अपन बिटिया फंसावत है, ओकर जिंदगी खराब होइ जाई, एकदम से सारे बेकार हैं उन्ने। अरे पैसा बहुत हो भैया उन्हन के। पैसा है? हाँ। एक रुपया सारेन के ना हो, गाँव में एको पैसा की इज्जत ना हो, बल्कि लड़कवा कऊ दा चोरी छिनारम सार पकड़ान हो, इतना मुकदमा ओकरे ऊपर लंगड़ा के चलत हो कि जेकर कौनो बात ना है। अब बियाह कइ तू फंसत है तो फंसा भाई, लेकिन बिटिया की जिंदगी तू खराब कइ देबे एकदम से। ए भैया, तू बहुत बढ़िया करा जना बता द्या। ए झिंगना, चल सारे यही लागे अपन दहेज वहेज जौन दे, वापस ले, दूसरी का उठी। अरे तुरंते चला सारे से ले ला अपन दहेज के पैसा, नहीं सार खाई आयु, बेईमान हो। भैया तनी बुलावा तो। तुरंत बुलावत ही भैया। ए जुगनू, जुगनू। का हो चाचा? लंगड़ा सारे के बियाह खुशी मिठाई बांटत रहे है, आई हैं। का भैया? अरे, ई तो बड़ा बढ़िया भैया मनई हैं, जौन हमरे घरे जाके बताएन हैं, तो हम लोग सही मनई ना है, हमार दहेज के पैसा वापस दे दे भैया, हम अपने बिटिया के बियाह कतौ और करब। बढ़िया मनई ना है। लावा, लावा, पैसा दे जल्दी से, हम जाता ही अपन बेटवा देखाई, फंसत रहा है इनकर बिटिया तोरी किहाँ, इतना लोन से दबा है मर्दवा। का चाचा, तोहे मिठाई खिया के हम गुनाह कर, जौन हमार बेटवा के बियाह तोड़ दिहे? रुपया लावा मर्दवा, रुपया दे, हम जाई अपन लड़का दिखाई बियाह करी। लावा, लावा पैसा।